लड़की गाँव से सुसुती ना सकत, रतियो के चिल्ल पोए कैले रहाइले। का दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी से ज्यादा तो तू चिल्लाती बाटू। बड़की जिज्जी गाना गावती बाटेन, तू तो एकदम से पता न कान कौनी मेर रोखिया रोखिया, रोबिया रोबिया बोलती रहलू। आवा ललकवा, आए बड़की जिज्जी के लगा सुत। हाँ दखिनहो जिज्जी, सुत जाब, का भइल सुतले में? ठीक है, हम सुती जात बाटी। एगो अकेले हमरे डेरियो लागती बाय। तुहे ढेर भूत बयारी चापाला। तोहरे डेरी लगैले, जवन न तवन करे के काहे नवती बाटू, आ अकेले सुतले में डराती बाटू, डेरी लागती बाय। दिनवा के दिनवा के बेदिया भुलाई जा, डोली लेके आजा जी, गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी। का हो हमार बड़की जिज्जी, सारी तमार के सुत रहतू, गवनवा आइल बाटू, कह दई गवनवा जाबू। अब बढ़िया बा, एक आध लात जड़ी देतीन तबो निक रहत मोटकी जिज्जी। भुलाए जात कुली ललकी के बाती कहिए। को हमार झिनकुआ के पापा है, तोहर दरिया का भइल, काहे इतना मुलायम मुलायम तोहर गलवा लागत बा? भेगु हमार बड़की जिज्जी, हम बड़कू जने ना, हम ललका बहिनी तोहर बाटी। को झिनकुआ के पापा, तोहरे आवाजिया के का होई गेल? तोहर आवाजिया काहे बदल गइल बा? बहुत निक बा, अब राती भर बड़की जिज्जी ऐसे बरबरई है, फई है, है। जब बड़कू जने ना रहत है, बड़की जिज्जी चाहे जेकरे लगे सुतई नी, बड़कुआ जन के उनके नजर में आवे ने। ए झिनकुआ का पापा, हम बनारस घुमाई देता। हे राजा हमके बनारस घुमाए दा, ए राजा हमके बनारस घुमाए दा। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का भइल ये ललका बहिनी, काहे चिल्लाती बाटू? भूत ऊत देख लेलू का? हम्मा लगत ना हमार बड़की जिज्जी, तू पगलाए गइलू, पगलाए गइल बाटू। बड़कू जने सहरे गइल बाटे, तू बड़कू जन के साथे सहरवा जाए मांगत रहा है। हम तो कहनी अपने झिनकुआ के पापा को उहे ना लियाए के गईने। का भया, हम तोके कुछ कह देनी का? इतना तेज से गुस्साती बाटी, हम तो ना तोके कुछ कहनी। मजा आवती बा अब हमें, कम से कम हम सकून से सोवत बाटी। ए दखिनहो जिज्जी, तू ही अब मोटकी भैंसिया के लगा सुत्ता, हमरे बस का बात ना बा मोटकी भैंसिया के लगे सुत्ता बे। हम बड़कू जने समझ ली ही बा मोटकी। ए ललका बहिनी, जहाँ सुत्तल बाटू सन मार के सुत्तल रहा अब वहीं, अब अदला बदला ना होई दरी, रतिया भर अदला बदला होई त कब सुती जाई? मोटकी भैंसिया कठी टॉर्चर है, टॉर्चर है, जेके टॉर्चर सहे के रहा मोटकी भैंसिया के लगे सुत्ते। नाही, हमें खूब कहती रहलू है, हम लवा सुती जाई, तू चिल्लाइलू रतिया भरे। त सुत्ता आराम से सन्ना मारी के। ए मोटकनवा, ललकी, ए दखिनहिया, उठला रे कुल्हिन, सूरज भगवान कपारे पे आइ के होई गई ने। अरे बहिन, तन्हन के उठाए वाली टाइम जुनी ना होत बाय। अरे दादा, दादा, अरे बापा रे बापा, ई का होई गेल? कैसे खटिया पर से गिर गई? हम के लात मारी दहले। ए नानी लोगन, ए दलिद्दरवन के नानी आजी काकी लोगन, तोहर लोगन घोड़ा बेच बेच सुतती बाटो। दुनिया अपने काम में लपटी आई है, तोहने से सुतले से यहाँ तक फुर्सत ना लगत है। बोलले पे तोहने के नींद ना खुलती बाय। हई मोटकनवा के एक लात लगत लगावे के परी, मोटकनवा। अरे दादा, दादा, ई तो हम खटियावा पे सुतल हनी, छनिया पे कैसे आई गई उड़ी के? हाय देखा मौसी का एतना कांड होई गया, कुल एतना चिल्ला पोआ कई देहनी, कुलिन के एक लात मार के जगा देनी, अब इनका नींद ना खुले वाली है तारू का रानी के। अब कुलिन के एक लात देल बाटे, ते ना हो कि एक लात दे दे, कुलिन बराबर रहे। जा रे मोटकी भैंसिया, रतिया भर सुत्ते ना देती, गाना बजाना करैली, आ अपने लगा ललकी के ना लात मार पवली, हमरे लगा आई लली लात मारे। मोटकी ना मर रही, मोटकी के सास जवनी बाया बहिनी जिंदा। रुक जा, रुक जा नानी लोगन, मौसी लोगन, भागत काहे बाटू एक लात खैले के बाद? वाएगा घोड़ा बेच बेच सुतबू नानी लोगन, आ नींदे ना खुली, चिल्लैले पे ना सुनाते। खरियाने में इतने मेहनत से गोबर गोइठा पाथ के रखले बाटी, दाऊ बादर गीदर करत बाटे, चार बुन्नी पर जाई, कुल गोइठा गल के गोबर होई जाई। सब ढोए ढोए अपन गोहरा अपने घर में भीतरा भयल बा, लेकिन हमरे तीनों नानिन के सुतले से फुरसती ना मिलती है। मन करत है बुढ़ंची कटैया दबा दे पीछवा से। उहे बुढ़ंची सही उस तक कह सकती रहल ये, लेकर लात मार के जगावे के कवन जरूरत रहल बुढ़ंची के, पता न कल कही हमारी बुढ़ंचिया। अरे हमार बड़की जिज्जी, भाग लेवल जाए, भाग लेवल जाए हमार बड़की जिज्जी, नहीं तो बुढ़िया बिगड़ गई है, बिगड़ गई है बुढ़िया। जतनी बुढ़िया बुढ़ाती है, उतना खतरनाक बनती जाती बा। एके तो गुंडी नुंडी होवे के चाही बुढ़िया के, जवनी मेर अपने पतोहिन के मारई ले। दबा दे का बहिनी लोगन बुढ़िया के टाइटुआ पीछा से टाइ टाइ फिस होई जाए। एकदम से हमन इनके जियरा के आफत का पुड़िया बनली बा बुढ़िया, एकदम से जहर का पुड़िया भइली बाए। जाए दा बहिनी लोगन, अब बनई ते हमार बुढ़िया चिल्लाई घर में हंगामा मचाई दे। चली ढोवाई ली, तीनों जने ढोए ढोए का खांची लियाई तब ढोवाई जाई। बुढ़ंची 75 टी भैंस जियाई लिए बा, आ 75 भैंसिन के वैसे है गोबर पानी पाथत पाथत हाथ गोड़ दर्द करे लगल, कलाई वलाई पिराए लगल ले। लगावले बा 10-15 भीटहुर खलियाने में, कहनी बुढ़िया बेच दे चार पाँच भीटहुरवा, चार पाँच भीटहुरवा ढोई के धरे के परत। लेकिन बिटिया के मारे बुढ़िया बेची ना सकत, अनुअन चीज यहीं से ढोए, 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 ढोए बुढ़िया अपने बिटिया के टेकावल करी, टेकावल करी, पार्सल कयल करी। का करी बहिनी लोगन, बहिनी एकर राज बाय, तपता बाय एकर, चाहे रहे जवन भुजाइल, चली कुलिन ढो ढो ली आई। कहाँ भागती हउ नानी लोगन? उहे अम्मा, उहे अम्मा, जात बाटी गोइठवा कुलिन ढोए के ले आवे। बादर गीदर होत बा कहती बाटू, जाई ढो ले आई। बगर बतौले मौसी लोगन मौसम ना जानी पवती बाटू। बारिश के मौसम आइ गइल बा कि केचुआ के मौसम आइ गइल बा। पता न कान कहाँ के जानवर तन्हे चलि आइल बाटा कुली हमरे घर में। का बताए जे हमार बड़की जिज्जी, यह गर्मी में ढोवत ढोवत हालत खराब होइ गइल एकदम से। का करबू दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी, बुढ़िया का राज रियासत बा, चाहे जवन करवावे बुढ़िया बुढ़ंची। अब तो कुलिन ढोए उठल बा, अब कवन गार बा, यही मड़इया में ढोए ढोए के धराई के रहल है। अबहिन इतने जल्दी कहाँ ढोए मिलल होत हमार बड़की जिज्जी, अगर हमने अपने नैहरवा वालन के बला बला एक भिटहुर नहीं देवाए होई तो। चाहे दा दखिनहो बहिनी, तब का बुढ़ंची खाली अपने बिटिया के पठाई, अब हमने के नैहर बा, हमने अपने नैहरे पठवाई देवल, बुढ़िया अपने बिटिया के पठवावे। कुल त कुल हो हमार बड़की जिज्जी, जब गोइठवा उपरिया खतम होइ जाई त बुढ़िया गैसवा भरवा भरवा मंगाई, हमने गैसे बनावल जाई। लेकिन हमार बड़की जिज्जी बूढ़ा के सामने दांत मत उभारे, हमार बड़की जिज्जी दांत न उभारे, बूढ़ा के पता न चले के चाहे कि हमने के गोइठा नैहरे गयल बाय। तोहू दखिनहो बहिनी जवन बात करती बाटू, बुढ़िया से के के गारी सुने के बाद जाब बुढ़िया से बतावे हमें। आज तो हो हमार बड़की जिज्जी सारा दिन लग गयल, पूरा दिन लग गयल गोहरा गोइठी ढोवले के चक्कर में। हे हमार बड़की जिज्जी, आजे है, आजे त है अपने पड़ोसवा में बियाहवा, कि आज हो कि बिहान हवे हमार बड़की जिज्जी? आजे त है हमार ललका बहिनी, भुलाई गइलू का? रतिया के मेहरारुए कुली आए के गावती नाचती रहनी, सुनात रहल अपने घरवरिया ले। पता न कान कैसे दखिनहो जिज्जी तोहरे सुनाई गल, हम तो कनवा खड़ा कइके अकनते रहनी, हमरे तो कुछ सुनाइए ना देहले। का करबू बहिनी, जनती बाटू अटीदार पटीदार में पटरी ते है ना वन के, अनाथ बाती आयल बाटो, खब नाचत गावत हाचरी मचावत रहनी, उनका की फुआ जौन यानी खब मजा किया है नी। हे हमार बड़की जिज्जी, चला जल्दी जल्दी हल्दी ना इतना उतार के सरियाए उठा, सरियाए के चला नहाए धोए के झाड़ पानी के हमनो न देखल जाई, घरा से ताकल झाकल जाई। ए ललका बहिनी, दखिनहो बहिनी, का लोगन गारी सुनवैया हउ बुढ़िया से कि एकर लात फिर खवैया बाटू? जनती बाटू, जवन के घर बियाहवा बा, ओकरे बुढ़िया से, अपने बुढ़िया से तनको पटरी ना खाले। बुढ़िया देख देख अपन वके जरैलू, बुढ़िया एके देख के जरैले। का करबू हो हमार बड़की जिज्जी, हमनेन के बुढ़िया, हमनेन के ना तनको पोसात, बहरवा वालेन के कहाँ से पोसाई? का हो ललका चाची, दखिनहो चाची, बड़की अम्मा, आज तो थबड़ा बड़ा तहां लोगन के बिगड़ गइल घामवा में गोइठा ढोवत ढोवत। आ करो छवया, तोरहे कमी रहलिए। ई ना आए के कल्लू बाऊ तनी ढोवाए ले, हमार बड़की अम्मा इतनी भारी देहिया लइके इतना परेशान होती, इतना भूई चल के आवत बाटी, चल के जात बाटी, मुड़े मुड़े ढोवत ढोवत चक्कर चवन है आवे लगल बा, भूखायल पियासल। हमार बड़की अम्मा तोके तो बलावे के चाहत रहल हम्मन, ई कलुआ कवन में दिन राती तोहरे काम में आई? अपने बड़की अम्मा गोइठा न ढोवा सकत है। गए होत फुलगेनवा के ठेलवा मांग लाल होत, आ जल्दी जल्दी ढोए के धई दिए होत, तोहर लोगन के मुड़े मुड़े मेहनतिया न करे के पड़ल होत तंचो। कलुआ ढोए उठल बा, अबे इधरियन कहाँ जात रहले है? अरे हमार बड़की अम्मा, हम तही त हेरत हेरत खोजत खोजत आए हैं। हे अम्मा, 20 रुपया दई दे। तू ही हमार बड़की जिज्जी 10 रुपया 20 रुपया दई के करठवा के बिगाड़ी नाई बाटू। आ देखी लो तोहरे पैसवा के चुप्पे चुप्पे खरीद के सिगरेट उकरेट पूजा खा ला, आसकी खैनी खा ला। एक दाईं देखत रहनी हो हमार बड़की जिज्जी, जहाँ सिगरेटवा पी पी धुआं उड़ावत रहल करौछवा। का रे कल्लू बाऊ, त नशा पाती सीखत बाटे, त सिगरेट पिया सीखबे? धई के न वो थबड़वा कूची देब, कूची देब रे, कूची देब। अरे हमार बड़की अम्मा, आजकल का तो फैशन बा सिगरेटवा, पी ला ना, खाली से देखाई ला, फूकी फूकी उड़ाई ला। तोर बाप पैसवा देन फूकी फूकी उड़ावे खातिर? आज के बाद आए हमसे पैसा मांगत, देब तोके पैसा, कड़ी कड़ी के नोटी। आज का बोलत है हो हमार बड़की जिज्जी, कुल देनी तोहरे बाय। ए मौसी लोगन, आज ही ले ले, तोहार लोगन चुप रहा, बूढ़ा से बोली सुनवाइबू का, ऐसे कही कही के। ए बड़की अम्मा, ना देबी पैसा ना तो हम जाए के बुढ़िया से कही देब, हम्मे अम्मा पैसा देती रहल, कहते आई जो सिगरेट पीऊ त बिगड़ो। अरे दादा रे दादा, अरे बप्पा रे बप्पा, का जुग जमाना आई गयल बा, उल्टा चोर कोतवाल के डांटे। कलुआ के बतिया सुनत हमार करेजवा हुलस के हमरे मुँहा में आई गयल। हे बड़की जिज्जी, चला तू देखत बाटू, ढोत ढोत अब थकी गल बाटे। अब हमार बड़की जिज्जी, हमरे तंचो भर हिम्मत ना रह गइल बा, तंचो सकती ना रह गइल बा चले भर के। देबी कि ना बड़की अम्मा? का रे करौछवा, हम रहिया बटोहिया में पैसा लेके घूमत बाटी? चलू घरे, अब देत बाटी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद। का करी बहिनी लोगन, कमवा करब आपन मजबूरी है।